हे जी, हरियर नेबुआ पेराइल कइसे? हे जी, हरियर नेबुआ पेराइल कइसे? पियवा ठाढ़ बा अंगनवा तो बोलाई कइसे? पियवा ठाढ़ बा अंगनवा तो बोलाई कइसे? चूड़ी खनकाई तो सास जागी जइहैं, चूड़ी खनकाई तो सास जागी जइहैं। दिलवा के बतिया बताई कइसे? हो अपने दिलवा के बतिया बताई कइसे? पियवा ठाढ़ बा अंगनवा तो बोलाई कइसे? पियवा ठाढ़ बा अंगनवा तो बोलाई कइसे? हे जी, हरियर नेबुआ पेराइल कइसे? हे जी, हरियर नेबुआ पेराइल कइसे? पियवा ठाढ़ बा अंगनवा तो बोलाई कइसे? खाई लेई, खाई के जाई आम रखाई। का करी, छोटकी मझली से रोज कहित है कि एकाध दिन तोहरे दूनो जनी चली जाओ, लेकिन उनके दूनो जनी जाती नाहीं। खाई लेत ही बढ़िया आराम से टर्र मारि के सोवत ही। अब हमहीं रखाई तो आम रखाई जाए। आइ गई दूनो जनी, आओ यही साइड मा खटिया बैठ के खाइ लेत जाओ। बड़की जिज्जी, जवन तुहें चाहत है तवन बताई दो, निकाल के दइ देई, नहीं खाए बैठ जाब तो उठब नहीं, है नहीं तो। यह साइड डाइटिंग फाइटिंग करित है, हमें वैसे आपन वजन घटावे के है, हमें कुछ नहीं चाही। बैठो, खात जाओ तोहरे सब जने। नाही बड़की जिज्जी, तू बड़ी बड़कवा है, खटिया बैठी रहो, हमें जमीनी बैठ के खाए में अच्छा लागत है। हमहू का बड़की जिज्जी भुइये में अच्छा लागत है। सासू अम्मा नाई रही, खटिया खाली रहा, यही नाता हम बैठ के खाई लिहन है। नहीं कहाँ हमहीं खटिया बैठ के खाइत है। जितना प्रेम भाव है नीचे बैठ के खाना खाए का, उतना खटिया बैठ के थोड़ी ना। खटिया बैठ के खाना खाही के नहीं चाही। बड़की जिज्जी, खाना खाई के देखो केस बना बाय। आज पूरा खाना हमहीं बनायन है। सब्जी के तड़का, दाली के तड़का वड़का देखो सब बढ़िया से है। अच्छा ठीक है, खाई के देखित है। नम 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 नम। हाँ रे मझिलकी, आज तो बड़ा बढ़िया खाना बनाए हयो। कवन बड़ा कसीटा बूटा काढ़ के बनाए देहे ही मझिला? अई इनसे बढ़िया तो हमहीं बनाइत है बड़की जिज्जी। हम तुहसे पूछबो नहीं किहन, खाली हम बड़की जिज्जी से पूछन। बड़की जिज्जी फाइनल कइ दी तो एकर मतलब हम कि बढ़िया बनाए हन। चुपाई मार के खाए के हुआ तो खाए लियो। चालू होइ गे तोरे सब जनी के लड़ाई। अई सबही अपने जान में खाना ही अच्छे बनावत है। अई कहियो बाई चांस हाथे हुए केहू से तनका नून ज्यादा होइ गे, हरदी ज्यादा होइ जाए, और आखिर में बनावत तो सब रोजे खनवा अच्छे है अपने समझ से तो। अई देखियो नहीं बड़की जिज्जी, किस छोटका बोली बोलत ही। अई खाई नहीं, कि लाओ पहले खाई के देखी, और बोली टिबोली पहले भी बोले के चालू कइ दिही। खाई लियो बड़की जिज्जी, हम तो कुछ कहबो नहीं किहन। अबही तोरे सबके खाना नहीं खतम है, 1 घंटा होई गा तब्बे हम खाई के निकरन है। अबही इनके सब जनी ले ले थरिया बैठी बाटी, आम रखावे तोरे सब जनी कब जाबो? पूरा गांव भर के मेहरारू सब आपन आपन बगिया में ही आम रखावत ही, और हमरे घर के सब जनी घरे ही नहीं घुसरी है। जब सब तूर ले जाए तब जाबू नानी लोग। जैसे थरिया लइके बैठन खाए, जुरते बूढ़ा आई गई चकरे, और सजे खनवा नहीं खाए दे हैं। हे घुघुट्टा, तू ही कहिया अकेले हम नहीं बोलेन है कि पर्सनल, सब जनी कहिया बोलेन है। वह बड़किन रोज रोज आम रखावे जात है, तोरे सब जनी कहियो जात हो? बस सासू अम्मा, आओ बैठो खाई ले, खाई के हम तुरंते जात है। बस अम्मा, अब हम खाई के जाते हन। येनहू दूनो नानी लोग कहिया लेहे जावा करो, का करत ही हिया? खाए खाए एक एक थरिया सारा दिन परी सोवत ही। का करी सासू अम्मा, हम तो कहते हन कि तोहरे दूनो जनी चला चला करो, टाइम पास होइ जावा करे, का बात ही रहे, लेकिन इनकी सब जनी नाई जाती। अब अकेले वही बगिया महिया टुटुरुक टू बैठ के अकेले करित है। बस यह कहो ई कि मोबाइल वोबाइल बाय तो दीदी बहनी लोग के यूट्यूब वूट्यूब वीडियो उडियो देखा करित है, यही में टाइम पास होइ जात है। जेका जाए के हुए ते जाए रखावे, हम ना जाब रखावे। यही दोपहरिया महिया जाई आम रखावे, हमें खाए के हुए तो मोल खरीद के खाए लेब। अब्बे तोरी के आम आई जाए तो सोझे पाके न दिहैं। कुछ अचार बनाई के खइहैं, कुछ खटाई बनाई के खइहैं, कुछ पकसाए खइहैं, कुछ चटनी खइहैं, बचे ना, खाई के सब जनी चिक्कन कइ दिहैं। लेकिन रखावे जाए कहो तो छाती फाटत है नानी लोग के। हमहू सासू अम्मा यह घामे में ही आम रखावे न जाब। हमें खाए के होए तो हम मोल खरीद के खाए लेब, घर के काम करब, लेकिन हम बगिया महिया घामे घामे आम रखावे न जाब। रहे दे सासू अम्मा, केहू से रिक्वेस्ट करे के कौनो जरूरत नाई है। अबकी जब आम आई जाए घरे तोरी के, तो केहू जनी कहीं एक्को आम छुए के नाई बे। अचार, खटाई, मुरब्बा पकसाई के, आम के जूस बनाई के, आम के आइसक्रीम बनाई के, सब जनी आपन थरिया थरिया भर ले ले रोज खात पियत रही। अबकी केहू जनी छुई दिहैं, तो फिर देखब। यस बात ही है सासू अम्मा, तीन पेड़ है आमे के, और तीनों जनी के एक एक पेड़ आम बाँटी दियो। हम चाहे आपन रखाई, चाहे केहू का अधिया बटैया दे देई। अबही तक जब हम घर के बंटवारा नाई किहन, तोरे दूनो जनी तलो तले लगाए हेउ, तो पेड़े के बंटवारा करब? नाई रखावे के तो ना रखाओ, बड़की जाए रखाए ले, तोरे सब जनी जाए जाए आपन ओली के खटिया कर तूरो। जात हन हम सासू अम्मा, इतना तेज घाम होत है, यह दुपहरिया महिया के जाए घामे महिया आम रखाई के अपन ब्यूटी खराब करे। रात भर मच्छर चिचोरत है, सोए नाई मिलत, दिन मा अपन सुख चैन से सोए, नींद पूरा हुए है, नहीं तो। जाओ जाओ घुघुटाहो, तूरो खटिया। मचिया ही बैठी हैं सासू तो बउहर से आरज करे, बउहर से आरज करे हो। बउहर आंगने मा आई है, गोतिन निहुरी पैया लागो, निहुरी पैया लागो हो। एक तो मोर भारी बै चुनरिया, दूसरे लंबा घूंघट, दूसरे लंबा घूंघट हो। सासू एक ताऊ गोदी मा लालनवा, मैं कैसे पैया लागो, मैं कैसे पैया लागो हो। छोड़ी देहु भारी चुनरिया, घूंघट ऊपर करो, घूंघट ऊपर करो हो। ललना का पलना ओलारी, निहुरी पैया लागो, निहुरी पैया लागो हो। एक तो मैं धना के धन, तीनी पूते से पूते, तीनी पूते से पूते तीनी हो। सासू एक तो मैं पियवा के दुलारी, तो कैसे पैया लागो, मैं कैसे पैया लागो हो। हमरे ने धना के धन तीनी, हमरे ने नाती से नाते तीनी, नाती से नाते तीनी हो। बउहरी हमरे ने बेटा के दुलारी, निहुरी पैया लागो, निहुरी पैया लागो हो। सासू तोहरे ने धना के धन तीनी, तोहरे ने नाती से पूते तीनी, नाती से पूते तीनी हो। सासू तोहरे ने बेटा के दुलारी, तुहिनी पैया लागो, तुहिनी पैया लागो हो। हेलो, हाँ बिटिया। हाँ अम्मा नमस्ते। हाँ हाँ बिटिया, खुश रहो। इतना दिन होई गया फोन नाई किहू, का तुहे अपने अम्मा के याद नाई आवत है? काहे नाई अम्मा याद तहार आवत, महतारी हो तहार याद तो अइबे करत है, लेकिन का करी अम्मा, ये चैत भिरही महीना बाय, कटिया बिनिया के आम रखावे महिया, इतना काम रहत है, वही महिया बिजी होइ जाइत है, छुट्टी नाई पाइत। कल्हिया तहार फोन लगौते रहेन हम, लेकिन लाग नाई रहा अम्मा। का करत हो बिटिया? यह आम एक पेड़ के तरे बैठी है अम्मा, ये चैत बगिया महिया आम बहुत फरा है, तो उहे बैठ के रखाइत है। देवरनिये तोहरे दूनो? देवरनिये दूनो घर ही है अम्मा। का जनी के फोन लगावत बाय, सुख से सोवे नाई दियत बाय, इतना बढ़िया नींद लाग है। का जनी का करत ही सासू अम्मा, कहूँ सोए तो नाई गई? घंटिया जात है, फोनो नाई उठावती है। हेलो, हाँ उठाई तो। सासू अम्मा। हाँ, का है दुल्हनिया, बोल। यह कहत रहन सासू अम्मा, हमरे अम्मा का फोन आए रहा। तो हाँ दुल्हनिया, का भय, तबीयत खराब बा, बताओ। तबीयत तो सब ठीक रहा सासू अम्मा, बस थोड़े काम रहा तुहसे। हाँ हाँ, तो बताओ, का भय समधिन का? हमका कुछ पूछे के रहा सासू अम्मा। तो हाँ पूछो, का पूछे के रहा बताओ। इहे कहत रहन सासू अम्मा, अबकी साल हमरे नैहरे में ही आम वाम नाई बे, बगिया फरा नाई बाटे, तो इहे हमार अम्मा कहत रही कि 2-4 किलो आम वाम तनिका अचारे खरती फरा हो तो दे देतिउ बच्ची। तो का भय बच्ची, उतना पेड़ है आपन कुल फरा बाटे, 3-4 किलो का है, 10-15 किलो आम दे दे तोरी के, एमा पूछे वाली कौन बात है? बहुत बहुत धन्यवाद सासू अम्मा। तो सासू अम्मा, आजे अपने भैया कहिया बोलाए लेई, अब अचार बनावे लायक आम वाम जलियाई गए बाय, तूर के दे दिया, अपन लेके जाए बनाए लिए अम्मा हमार। हाँ हाँ, हमका कौनो दिक्कत नाहीं है दुलहिन, बोलाई के अपने भैया का दे देव तूर के। चलो बढ़िया है, सासू अम्मा हमार परमिशन दे दी आम दिए का हमरे नैहरे। अब अपने भैया कहिया बलाई लेई फोन कई के, और तुराई के आम दे दी, अपन लई जाए हमार अम्मा अचार उचार बनावे। अब सासू अम्मा हमार कहे ही कि 10-12 किलो तूर के दे दियो, एम्हा पूछे वाली का बात है, लेकिन 10-12 किलो तूर के नाहीं देबे, 5 किलो आम तूर के दे देब, जौने हमरे सासू अम्मा कहिया खले ना। अब लाओ फोन लगाई अपने भैया का, हमार भैया चला आवे, अपन हम तूर के दे देई। घंटिया तो जात बाय, भैया हमरे फोनवा उठावत नाहीं है, दुपहरिया के टाइम बाय, कहूँ सोत तो नाहीं है। हेलो। उठाए तो लिहिन फोनवा। भैया नमस्ते। हाँ हाँ दीदी नमस्ते। हाँ भैया, अम्मा फोन किहे रही, कहत रही अब कि अपने पेड़े में ही आम वाम नाहीं फरा बाय, तो चला उ तो अपन तुराई के अपन ही लेहे जाते हो आम अचार सचार बनावे खरती। हाँ बहिनी, अब की साल अपने बगिया में हियाँ फरा नाहीं है आम वाम। जब अम्मा कही है तो अब चला आइब, अपन तुराई के संझा भरे में लेके चला आइब। चलो बढ़िया बाय, अब भैया हमरे आवत है, अपन आम तूरी के दे दिए, ले जइहें, अचार अचार बनइहें, चली जाई घरे की तो। नाही रहे दी, घरे का जाई, आखिर घर जा फिर भैया के लेके पेड़ो के दरा वही परे, यहीं रही, भैया हमार फिर यहीं चला अइहैं। एक ठो रील बनाई के लाओ पोस्ट कइ देई, फिर एकरे बाद में ये काम धंधा करा करब, है नहीं तो काम धंधा खत्मे नहीं हुआ सारा दिन, का करी? तो उससे अच्छा पहले रीलिए बनाई ली। लाओ हमहू एक ठो रील बनाई के पोस्ट कइ देई, तो काम धंधा करी आपन, है नहीं तो। देखियो मझिला जिज्जी, अबही बड़की जिज्जी खेते से आई नाई, आमे के तरे बढ़िया आराम से बैठी हैं कि घरे जाब तो काम धंधा करे के पड़े। एक ठो अब बहाना पाए गई ही आम रखावे का मझिला जिज्जी, है नहीं तो। बने रिश्तेदार हो बारात लेके दुल्हा आए, अपना तो आए अपने बहिनों का ले आए, अपना तो आए अपने बहिनों का ले आए। बहिनी के मजा लूटे, बहिनी के मजा लूटे, भैया हमार हो बारात लेके दुल्हा आए। बने रिश्तेदार हो बारात लेके दुल्हा आए, अपना तो आए अपने बहिनियों का ले आए, अपना तो आए अपने बहिनियों का ले आए। बहिनी के मजा लूटे, बहिनी के मजा लूटे, भैया हमार हो बारात लेके दुल्हा आए। बने रिश्तेदार हो बारात लेके दुल्हा आए। ई का हो छोटका, जौने गाना पर के हम रील बनाइत है, वही गाना पर के तू रील बनावत हो? तो का भय, ई गाना तोहरे नाव के पट्टा है? हमार मन भय तो हमहू गाय के रील बनाई लिहन। एक्के गाना पर के रील बनैबू ई, तो कहाँ से वायरल होए? न तोहरे वायरल होए, न हमरे वायरल होए। यस बात ई है छोटका ना, तहार वीडियो चाहे वायरल हुए चाहे ना वायरल हुए, वसे हमसे नहीं मतलब है। हमरे मुँह से यह गाना निकल गए तो यह गाना के रील हमहू बनाए लिहन। तब तू हमरे गाना के नकल उतरबू? जौन हम गईब उहे गाना तू गईबू? हम काहे तोरे गाना के नकल उतारी? हमरो ई गाना आवत रहा, हमहू ई गाना के रील बनाए लिहन। चालू होई गए तोरे दोनों जनी के कुकरी बिलारी वाला लड़ाई। संझा के 5 बज गए, चौका बर्तन रन्न बने सारा काम पड़ा बा। ई लड़ाई उड़ाई छोड़ के और चल के खाना पीना बनावे के इंतजाम करत जाओ। हम काहे चौका बर्तन करी बुढ़ंचो, और हम काहे खाना दाना बनाई? बड़की जिज्जी जी लुकवाई के जाए के आमे के तरे बैठ के आराम से बहाना से सारा दिन भर वहीं बैठी रहत ही। घर के चौवा चांगर करी, सैती माजी, बनई खवाई, अब अखमुनार के आवत ही, गौधरिया के चिपाई मार के थरिया पर खाए के खर्राटा मार के आपन सोए जात ही। सही तो कहत बा छोटकी बुढ़ंचो, चार पाँच ठो भैंस गोरू बांधे हो हमरे सबके भरोसे। वह तो जीव लुकवाई के जाई के हुआँ बैठ जात ही। बताओ बुढ़ंचो, है एकर जवाब तोहरे पास? अबहीं तक दोनों जनी आपस में ही लड़त रही, या हमसे बाजे खरती दोनों जनी एक होई गई। इनके सबका मामला तो कुछ हमरे समझ में नहीं आवत। अम्मा नमस्ते। खुश रहा, खुश रहा भैया, चला बैठो। भैया नमस्ते। नमस्ते, नमस्ते छोटकी मझली बहिन। भैया, बड़की जिज्जी तो बगिया रखावत ही, ये वही बगियवे में ही आई, बलाई फोन कई के? नाही, नाही, हिया बलावे के कौनो जरूरत नहीं है। ई का कहत ही सासू अम्मा? बड़की जिज्जी के भैया आए हैं और कहत ही उन्हें बलावे कौनो जरूरत नहीं है।